आवत ही। कहाँ जाती है? तोका का लगती है? बचाई लीहैं, बचाई लीहैं भगवान आज तुहाँ। भाग रे दीदी भाग, भगवान नाहीं अइहैं हमनी का बचावे, हमनी का खुद का सेफ्टी का ध्यान दिया के परी, नाहीं तो आज गब्बरवा मनबढ़वा पगली आज मार डारी हमनी का। मने देखती है का उठाए ही, देखती है कलसा उठाए ही, हमनी का मारे खरती। भागा, भागा, देखी ती आज के तोहर लोगन का बचाई, हमारी माई या हमार दादा, या हमार भाई भौजाई, या हमार बहिन, या हमार। और के, और के, तोहार मरद तो यहाँ है नहीं, ये नहीं। बुला ले, बुला ले, ओ बसंती, बुला ले अपने हस्बैंड को भी यहाँ बुला ले, और फिर कहे, और मेरा हस्बैंड भी तुम्हें नहीं बचा पाएगा। ए नगिनिया हो, ए नगिनिया, जौन हमरे भौजाई के कुंडली में आई के गुलटानी बैठी हो ना, सपलिया हो, तोहरे लोगन का मार देबा, विष निकल जाई तोहरे लोगन के अंदर से, जानी जाए। क्या बात कर रही है तू बसंती? हम तेरी भौजाई के कुंडली में बैठे हैं या वो बैठी है कुंडली मार के? अहि रे हमार दादा हो दादा, मने देखा चोरी ऊपर से सीना जोरी। देख छोटी देख, मैं कुछ गलत बोल रही हूँ क्या? सही तो बोल रही हूँ ना मैं? हाँ रे दीदी, सही है बोलत है तो सही है। देख देख बसंती, अब तो मेरी बहन भी बोल रही है कि मैं सही बोल रही हूँ। अब तो मान जाओ, मैं तुम्हारी भाभी हूँ भाभी, और अपनी भाभी के ऊपर ऐसे हाथ नहीं उठाते। भाभी हमारी बनी है, तीन तीन भौजाई हम अपने काबू में कई के रखे ही, का कम बाटे? तोरे लोग आई का पाँच पाँच बनबू? ना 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 ना, तोरे लोग बजाऊ लगे हमार भौजाई बने लायक हइयो ना हइयो, गुण ना बाटे तोहरे लोगन के अंदर। खाली एक बेरी हमरे हाथे लगी जाती, एक एक कलसा मारे मारे ना खोपड़ी फोरतेन, त हमरा उ नाव नाई। देखा ले हाली हमारी बनावल खाना हमरे भौजाई से खाए के पहिले तोहरे लोग ढकवल ढकवल बैठियो, चाट चाट बैठियो, चटकुअरत रहियो, नीक लागती रहा का, नीक लागती रहा? नीक नाई लागत त खाते नी काहे बसंती बहिनी? हम तोहर बहिनी वहिनी नाई होई जानी। ले हाली नंदरानी हो नंदरानी, तू हमारी बहिनी ना हुआ त का हुआ बहिनी, तुहे बोलाई हमका? हमारी माई का बोले रही? दुश्मनवा, दुश्मनवा कहो, दुश्मनवा हम मैं, ये नहीं। अरे आग लगे ऐसी दुश्मन को जो हमारे पीछे बिना फालतू में पड़ी है हाथ धो के। ऐसा लगता है कि जैसे दुश्मन कम, तेरी सौतन ज्यादा है। हाँ, काव कहे रिया, काव कहे हम? चुपाई जा रिया दीदी, नहीं तो अपने साथे साथे हमको मुआई दिया बेटे। हाँ नहीं, भाग कस के, भाग रे दीदी, जीव जांगर लगाई के भाग, इतना कस के भाग, इतना कस के भाग कि नंदरानी पकड़ी ना पाओ। लागत है बहिनी, हम अपने नंदिया के सही में गलत समझ लिए रहे हैं। रुक जा बजाऊ लोगे, रुक जा, रुका, आज हम तोहरे दून जनी के बजाई दीत बाटे बजाए, अब अपने भाई के जिंदगी से उठाए के फेंक दीत बाटे तोहरे लोगन के, बहाई दीत बाटे बहा। नहीं रुकेंगे हम। हाँ, तुम में इतना दम है तो हमें पकड़ के दिखाओ। तुहे का लागती है? गौवा मा, गौवा मा कौनो कोने अतरे केहू घर मा जब लुकाई जाबू तोहरे लोगे ना, त बसंती के गिद्ध घतन, बाज घतन निगाही से बची नाई पइबू, चाहे जहाँ मना तहाँ चली जा। ताकत के त बात ही ना करे, भले झिंगुरी अस देखाई ती बाटे, चिरई के टांगी असी, लेकिन ताकत हाथी के बराबर बाटे हमरे हाथी का। अरे, रुक जाओ, रुक जाओ, आज केहू के माई के लाल मा अतना ताकत ही नाई कि हमसे तोहरे दूनो जनी के बचाई ली। तोहरे लोग भुलाई गए हो का कि गाँव के एक ठो बूढ़ी का मूड़ फोरे है यानी, आय? तोहरे लोग यतना कुल जानत जानत तब हमरे आई का उंगरी करे लागे हो। तोहरे लोग ना सांपे के बिल में उंगरी ना, तोहरे लोग बसंती का उंगरी किया बाटे हो। आ सांप त डसत ही रही, लेकिन बसंती तोहर लोगन का फोड़ डरी है, आज छोड़ी है ना। अरे बसंती, रुका तो बहिनी, आग लागई जाए, ये तो बड़ा गुस्सा में लागती है। हमरा ही नाते होती है कुल, हमरा ही नाते। मने हम ही लागे खाना जब चीख लिया होतन, त आज घर मा खून खच्चड़ी ना होता। लेकिन हमें बुरा काहे लागती, हमें तो नीक लागे के चाही। हमरे सौतिनियन का मारती है बसंती बहिनी। मारा बहिनी, मारा, और कस का मारा। कलसवा से ना भिड़ाई चोटी त मुंगरा लइके आई थी बाटे, मारा। हमहू आई थी, हमहू। तू कमजोर परबू ना, त पीछा से हमहू ले लातवन मुक्कवन मारब, लत्ती मुक्की आजी हम चलाई। अरे दादा, दादा, अरे हमार दादा, आज त बचे का चांस बहुत ही कम लागती है रे दीदी। भाग जल्दी से, भाग रे दीदी, भाग। ए ना भाग, ना भाग रे दीदी, ना भाग। हाँ, हाँ, तू चाहती है कि मैं बसंती के हाथे लग जाऊं? लग रहा था कि जैसे आगे दीवार आ गई थी, दीवार। ई के नाते कहती रहेन रुकी जा, लेकिन तवन मानुस होती रहे। अपने वाली करबे रे, अपने वाली। अपनो गिरे, हमहू गिराए ना। तेरी वजह से, तेरी वजह से मैं गिरी हूँ छोटी, तू चाहती नहीं थी कि मैं भागूं, और देख मैं गिर भी गई। अब वो बसंती आकर हमें पकड़ लेगी और बहुत मारेगी, बहुत ज्यादा मारेगी। सॉरी, सॉरी, हम्मा नाई मालूम रहा तोरे लोग भागती हो। अब हमारी का गलती है, हम आगे खड़ी रहे हैं, तोरे लोग टकराई गई, टकरा। क्या टकरा गए? वो भी किससे छोटी? अरे नंबर वन शेरनी से। नंदरानी, नंदरानी, तुम जानबूझकर ऐसा कर रही हो ना, जानबूझकर। तुम चाहती हो कि तुम्हारी बहन आकर हमें पीटे, और ऐसा ही होने वाला है अब। देखा, तोहरे लोग तो हमार भौजाई हो नहीं, तो हमें नंदरानी, नंदरानी, नंदरानी कहि का काहे बार बार दिमाग खराब हमार करती हो? आय? जेका नंदरानी कहे के उ चंपवा, या चंपा कलिया, बसंतिया, ओ बसंतिया, करे रहती हैं। आ तोहरे लोगन के जौनी नाई कहे तौन कहे रहती बाटी, जेकरे मुँहे सुने चाहिती है नंदरानी, वह तो जल्दी बोलते नाई है, चाहे जान ही चला जाए, जान मनई का। हे नंदरानी, नंदरानी रहिया से हट जा, नंदरानी हमनी के जाए दे जाए, नाई ती जानती नाई है, तोहारी बहिनी आज हमनी के मुआई दी है, मुआई। का बात करती हो? हमारी बहिन तोहरे लोगन का काहे मरी है? आय? अच्छा ठीक है, टेंशन ना ले, टेंशन, हम आई गे बाटे ना, तोहर लोगन का बचाई लेब। झूठ, सरासर झूठ है। तुम झूठ बोल रही हो नंदरानी, तुम हमें क्यों बचाओगी? तुम तो अपनी बहन के साइड हो जाओगी और हम दोनों बहनों को पिटवा दोगी, पिटवा। तोहरे लोगन के होई गे गलती फहमी, मने हम अपने बहिन एक साथ काहे ठाड़ी रहब, गब्बरवा हमहू पीटे रही वही दिन। का कहे रे दीदी? कुछ नाई बहिनी, हम इहाँ कही थी बाटे कि दुनन का पकड़ लिहन पकड़ी, दौड़ियाओ, दौड़ियाओ, कूट दे कूट। मतलब कि तुम हमें फंसाने के लिए यहाँ आई हो ना? नहीं, नहीं, तोहरे लोगन का बचावे खातिर आ बाटेन। लेकिन और क्या हुआ तब बचाए लेते न, बसंतिया से नहीं बचाए पाइबे। तोहरे लोगन के खुदे पता बाटे, हम्मे खुद कूट दिहे रही गब्बरवा, तो तोहरे लोगन के हम कैसे बचाई सकीती है? पिटी जा, पिटी जा, तनिक भर, तनिक भर मारी खाया, कुछ फरक ही न पड़े वाला है। ज्यादा से ज्यादा मुँह दीदा फूटी जाई और हाथ वाथ टूटी जाई। अरे संभाल के रे, संभाल के ललकानी, नहीं तो खपड़वा टूटी जाई, टूट। ललकना, वो ललकना बहिनी, चंपा कली का देखा है, टनटन होई गई, टनटन। अउरी नहीं त का हमार जीजी, मने देखा ले हाल, ये बहिन त खटिया परी परी, खाली खटिया तूरती रही। हो, एतनी घरी में टनटन होई गई। हम तोहरे लोगन से कहे चाहिती बाटे, हमारी बसंती बस मारे चाहती है तोहरे लोगन के, त मार खाई लिया, तनिक भर मार खाए बिगड़े वाला का बाटे, हमें त नहीं लागत कुछ बिगड़ी। हमहू त मार खाई लीती है भला भाई, चाहे भाई के मारी, चाहे भौजाई के मारी, चाहे बहिनी के मारी। आ माई दादा के मार त घलुआ, घलुआ, घलुआ रहती बाटा। तुम मार खाती होगी ऐसे चाहे जिसके हाथों से, लेकिन हम क्यों मार खाएं? क्यों मार खाएं बताओ तो? काहे कि तोहरे लोग नागिन हुआ नागिन, और नागिन के बीन बजाई के नचावे हमरे बड़ा अच्छे से आवत है, बड़ा अच्छे से। ले! ओ, ओ मेरी अम्मा, ओ मेरी अम्मा, देखो बसंती मुझे मार रही है अम्मा। ए बसंती, बसंती दीदी, नंदरानी, हमन का छोड़ दियो, हमन का छोड़ दियो। अच्छा ठीक बाटे, फोड़ दियो हमरे दीदी कपरिया फोड़ दियो, लेकिन हम्मे छोड़ दियो, ठीक बाटे। अरे ऐसा कैसे तुम्हें छोड़ दी? हमारी बहिनिया तुम्हें छोड़ दी, छोड़ दी, हम ही नहीं छोड़े वाली है ने। चंपा कली ना छोड़ी है, काहे कि अगर चंपा कली का मूड़ फूटा बाटे तो तोहरे लोगन के फूटे के चाही ना। अगर हमारे मजा किरकिरा भय बाटे तो तोहरे लोगन के हुए के चाही ना। अब बहुत पीरा होई तुहैं, बहुत पीरा होई, बहुत तू याददाश्त जाके नाटक किया है ना। अब पीरा होई, अब तुहैं मारब ही तोहरे पिछवाड़ा पे एक लात, तू खाली वंधन के लिए सिंपत्ति दिखाए की तब दिखाओ। ई का होती है तोहरे लोगन के रोज खून खच्चड़ चालू रहती है। बसंती, वा बसंती, चंपा कली, का होती? मारी दिया तोहरे नानी लोगन के, और का होती बाटे? मार रे दीदी, मारी, कस के मारी, और मारी, और, हाँ। ये तने काफी बाटे रे बसंती, काफी बाटे। इनके लोगन के और मारत तो सहन ही ना कर पाई है। हमें मारत मनइन का मजा नहीं आवती है, मनइन के तड़पावती मजा आवती है। हाँ, हमार माई लोगे, महतारी लोगे, जैसे हमन के परेशान करती रहती है, सतावती रहती है, हर वक्त परेशान करती रहती है, जीजी नंदिया हमार। कहत कैसे है बहिनी? कहत कैसे है? मने एन्हरे हम्मे ना परेशानी कई के रखती, हमहू परेशानी कई के तंग कई के हाँ, जरिया जाए, आग लागे आग। तोहरे लोगन का बचावे के चक्कर मा का अपने हम गोड़े पे कोल्हाड़ी मारब गाए? यका कहिया जानबूझ के कोल्हाड़ी पे गोड़ी मारे के बराबरी काम। हाँ, तो लोगन के बचाई, वहरी भौजाई बहिन मिल के हम्मै कूट दिहैं। भाड़ी में जाओ, भाड़ी में मारो, ये चंपा बसंती मारो। निक किहा भैया, तोहर डिसीजन बहुत ही अच्छा बाटे, निक किहा। इन्हन के बचाया नहीं, नहीं तो इन्हन के साथे साथे तुहूँ के सुताई देते नहीं मारी के, हाँ। या बहिनी बसंती, माई कहिहैं तोहरे बड़ा गुस्सा चढ़ा बाटे, त तोहरे संगरी हम छेड़खानी करी ना, नहीं त मारी के तू हमा मुआई देबू, त जम्मा तू खुशी हमारी बहिनी, हमारे लाडो, वम्मा हम खुशी। ठीक है बसंती। वही में फायदा बाटे, नहीं त जानती नहीं। बस, बस हम कुल जानी थी, हम बतावा। तोका का लागी दखिनही, इनके लोगन के हम बचावे जाबे? पागल ही नाई है हम, वीरेंद्र पागल नाई। तोहरे मुँहे हम नाई लागे चाहती है, सीधे तौर पे ऐसा चला जा, बस चला। ठीक है दादा, जाई थी बाटा। ए नंदा रानी, रहाई दे, इतना काफी बाटा, मूड़ फुटा है मूड़, बेचारी ने। का भौजी, तू इतना दया ना देखावे इन्हन के ऊपर, हाँ? हाँ, नाही तो तू बेचारी बेचारी कहती बाटी। अरे भौजी, सबसे ज्यादा घात ये नरिया केकरे साथे किहिया भुलानी हौ? तोहरे साथे भौजी, तोहरे साथे। त तू ही सोचा, तोहारी बदला ना लेबै हमरे, त का गौवा जवार वाले के बदला लेबै? भौजी हौ, तोहारी नंद जिंदाबाद। हाँ, हाँ, ठीक ही बाटे, ठीक। का रे बसंती, इन्हन के अउरी मारे के बाटे कि बस ही रहाई दिया? रहाई दे दीदी, रहाई दे। जब भौजी कहि के गई है रहाई दे, तब बस ही रहाई दे। हाँ बहिनी, बस तोहरे लोग अब रहाई दियो, तोहरे लोगन के बहुत होई गा खेला, अब ना करो ढेर झमेला, जानियो। कहाँ भागत हो वीरेंद्र जी? तबहिन हमार बहिन कही सी बाटे, तोहरे लोगन के आए ना अकिलिया ठेकाने पे, कही सी बाटे ना हमसे दूर रहो, तब तोहरे लोग मानती नाई है यो। अरे तोहरे बहिन के ऐसी की तैसी। हाँ नाही तो, ये वीरेंद्र जी, जब मियाँ बीबी राजी त का करिहैं काजी, मने तुही बतावा। ढेर गुस्सा ना लगायो, हमरे बहिन का गारी दियाबू ना, त मार दिया भूभुन तोहार फूटी जाई फू। त बहिनवा त खुदे तू अपने बहिनिया से लड़ते रहे हो, आ बहिनिया बहिनिया खाती हमसे लड़ते बाटे हो। कहाँ वीरेंद्र जी हम मियन हैं कि तहार बहिनिया? हाँ, ई देखाओ, चीन्ह ना पहचानी, आनी ना मानी ना जानी, हम तोहारी मेहमानी। उहे वाली किहा बाटू ना, तुहे हम चीन्ही ना पहचानी, तब तुहे अपने कपारी पर हम बैठाई ली। हमरा बहिनिया के बराबरी करबू? अरे उ बसंतिया हो बसंतिया, मारी के हमरा कपार फोरी, आ तोहरा कपार फोरी। ये नाही ताऊ, हमारी हाथ छोड़ दियो, वही में तोहार भलाई है ना, बड़ी गुस्सा में लागती है। मारी के तोहार थूथुनी ना फोड़ दिस, ना रंग दिहिस, त हमरा नाव बीरेंद्र नाई। ए बीरेंद्र जी, हम तोहरे बहिनिया के बराबरी नाई करीती है, काहे कि हम अलग हन, काहे कि हम तोहरे मेहरारू होई मेहरारू, आ तू हमार बाती मनबो कि अपने बहिनी के, अपने माई दादा के, कि अपने रखैलवा ही दखिनहिया के? तोहर हिम्मत कैसा भाई, कैसा भाई हिम्मत, हमरा दखिनही के बारे में ऐसा न बोले का, आय? वो कहते रखेल बनाए हैं, रखेल। आज हम तोका बताइबी, आखिर रखेल हुआई त हुआई की। बीरेंद्र जी, का करत हो? का करत हो दादा? हमरे हथवा गठिया काटी गा काटी। ये बीरेंद्र जी, मने तू यतना, यतना जुर्मी कहिया से होई गा है यार? जुलुम पे जुलुम करत ही जात है हमरे दुनो बहिनी पे। हम जुलुम करीत बाटे तोहरे लोगन पे, हम जुलमी बाटे ने, जुलमी तो तोहरे लोग हुआ हो। अरे, हमरे माई के बसा चलती, हमार बसा चलती ना, तो तोहरे लोगन के जेल में पठौते न पहिले। हाँ। ई का होती है दाद? का होती है का? मरद मेहरारू का झगड़ा होती है, तू एमा शामिल हुआबू? शामिल हुआबू? हमें मालूम बाटे तोहार नजरिया हमरे मर्द बाटे, लेकिन हम कउनो कीमत पे अपने मर्द तुहई दिया बनाई, चाहे जवन मना तवन कइली। अच्छा, जवन मना हम तवन कइली, तुहई का लागती है? का लागती है? बीरेंद्र जैसे नालायक निकम्मा इंसान के पीछे हम पड़ब? मने का खराबी बाटे गुड़िया हमरी अम्मा, का खराबी बाटे तुही बता। तुहे हम पहली नजरिया में पसंद कइली हन, पहली नजरिया में, लेकिन सुने रहन तोहर पहले बियाहवा हमरे भैया से होती रहा, यही के नाते संकोच करीती है तनिक। तुहे का लागत है, तू हमें पसंद करत है, त हमहू तुहे पसंद करीती है, हमहू। देखे आपन चेहरवा का बस्ती सवाम। आ तू धोखा दिया चाहत है, धोखा। नाही, धोखा काहे हम केहू के दिया बे? हमरे लिए दखिनाही मियन है, मियन। अगर दखिनाही तोहरे लिए मियन बाटे बीरेंद्र जी, त हमरिया क्या होई, हमरिया? राम जाने तोन्हरे के हुआ के नाई हुआ, हम का जानी? तोन्हरे खुद ही ना जानते हो के हुआ तोन्हरे, हैं? ना जानत हुआ तो चली जा पुलिस स्टेशनवा पे, वहीं पता लग जाई के हुआ और के नाई हुआ। लगत है तोन्हनी का स्क्रू ढील होई गया बाटे, याददाश्त वाददाश्त खोई दिहा बाटे। स्क्रूवा दिमगवा क हमरे ना ढीली है, तोहार ढीली है बीरेंद्र जी। अगर तुहैं याद हुअत याद कि हम के हुई, तो आज हम्मै धक्कावा ना देता बीरेंद्र जी, ना देता धक्कावा। हाँ, हम्मै याद हुअत है? का याद हुअत है हम? इहै कि तोहार अर्धांगिनी हुई, मेहरारू हुई तोहार। मारब बाबा एक झापड़, ये बस सुधरी जाबू, जानी जायु। मने हई लियाओ, लियाओ गुड़िया, लियाओ, ये हमारी मेहरारू बने का कोशिश करती। तन मना कहा तू ही वही लियाओ, हम का करे के लिए जाई? ये नाही त तोहरे लगन का पचरा में फंसबे न करब, जाई हम बड़की जीजी लगे। और हाँ, बीरेंदर, तनिक संभल के रहा, तोहरा बहिन के आज कुछ ज्यादा गुस्सा लागी बाटे। तोहर भौजाई लोग मना पे लपटियानी है, उनका गुस्सा यस लगे है जैसे चुड़ैल लपटियान है। संभल के रहा, न तोहर देह बम पहिले हुई। आगी लग जाए, एक तो हमारी बहिनी रिसियान, ऊपर से हमारी मेहरारू रिसियान, ऊपर से भौजाई, माई, दादा। हम कवनी पाप कई दिहन बहिनी लोग, भैया लोग, कि सबका सब रिसियानी बाटे हमसे। औरी त औरी हई जवन छिपकिलिया बाटे, ई कहती हमारी मेहरारू हुआ। का कहा छिपकिलिया? नाही, नाही, छिपकिलिया शब्द तो तोरे लिए बड़ा छोट बाटे। अरे त मगरमच्छ हुआ से मगरमच्छिनिया। हाँ, नाही तौ तू हमसे दूरे रहे, दूरे। 4 मीटर का दूरी हमेशा हमसे बनाए रहे। अगर हमरे नजदीक आवे कोशिश करबू ना, त तोहार गला घोट देबै। हाँ, नाही त तोहरे नट्टी पर लात हम रख देबै, राखी। मतलब कि तू हम्मा मुआवे चाहती हवा, वीरेंद्र जी? मारे चाहती हो तू हम्मा? अब ई कुल हम नाई जानी थी, लेकिन ई जतना होइ सकी हमसे दूरी बनाए रहो। नजदीक आवे कोशिश करी, केहू के भय गलतफहमी, तब मार देब तोहार हम फूफुनी आ थूथुनी फूटी जाई। अरे उ कुल तो ठीक ही है, कम से कम हम्मे उठाई तो दियो दादा। मारी मारी हमार दिया है अकड़ाई दिया ती है तोहरे सब, तोहरे घर वाली। आग लागे बहिनी लोग, भैया लोग, ई मनई ना जल्लाद होती रहे, जल्लाद। ये बीरेंद्र जी, हसुआ बैंड ना होते हमारी ना, तब बताऊ तने हम तू हैं। बहुत ही हमन का जिल्लतिया झेले के पड़ती है तोहरे घरे में। पता नहीं तू कवनी मेरी का दवाई घुट गया है यार, कि दखिनाही की ज्यादा इम्पोर्टेंट दिया लागी है। अरे हमरा तोहरे मेहरारू होई, हमन का इम्पोर्टेंस चाही कि नहीं चाही? वही जवनी मना कहे तवनी कराओ, घुरचा वही जमीनी पे घुरचाओ, जब तुहें हम उंगली छुआई दिहनी ना, तब कहो। ये नाही त हमरे घर परिवार वाले तुमसे न खुशी बाटे, त हम खुशी कैसा होइ सकी थी? और ऊपर से तुहें हम पसंद न करी थी, न करी थी पसंद। काहे रोवत है रे? काहे रोवत है? हमेशा तन्नन का बुलक्का बाती रहती है, चेचा दबाई देबा, चेचा जानी जाओ। हमारी जिया राजा कचुआई बाओ। ये नाही ता बिच्छी बनाई लिया हम बिच्छी। करेजवा चले चाहते हो हमार, लेकिन ई नाही बसंता ना है हमार बसंता। माई दादा कुछ सोचे समझ कर नउआ धराए हुई हैं। हम काहे रोई थी है? दे थप्पड़ हम मारे हुए तब रोई थी है। अगर ना मारतू मम्मी तो काहे रोतन? हाँ? मम्मी तू हमें मारे है। अबहिन त दुई थप्पड़ मारे हन बेटा, और जरइबा त चार थप्पड़ मारे पे हम पीछे ना हटबी। चार थप्पड़ तुहे भीड़ी जाई, भीड़ी जानी जाए। हे बसंती, बसंती, काहे लड़का के ऊपर कुल गुस्सा उतारत या बहिनी? अरे, अरे, ताका, ताका ये हरिया, का हुआ है? आगे लगाई जाए, हम ही कही थी बाटे कि हैया चहिया पराठवा खाई लियो, खाए के हुआ भूख लाग हुआ ताऊ। तो मार गुस्सा में चूरी बाटी चूरी, का चाहती हो? भौजाई का नाराज करे चाहती हो का? आई भौजी, बस हमरा गुस्सा चढ़ा रहा, एक नाते तुम्हें ठोक दिया ने। बुरा ना मान्यो भौजी, बुरा ना मान्यो। कानी कहे आज हमार खोपड़िया सरका बाटे, सरका। दिमाग खसका बाटे, ई त सुने रहन, लेकिन खोपड़िया सरका बाटे। अरे जीजी, सियम सियम है, सियम ही सियम त। ए भौजी, कही थी है हमसे 4 कोसे लामे रहे, हमरा भी गुस्सा लागी बाटे। नहीं ती हाथ वाट उठी जाई, त कहबो ई है, नंदिया भौजैया के मारी। अरे लेकिन ऐसा थोड़ी ना हो सकती है, तू हमन के मरबू त हमरा तुम्हें बक्सब थोड़ी ना। आ बहिनी, कहा बड़की जीजी, बक्स दिया जावा जाई अन्हे, आ? नहीं रे दखी, नहीं, नहीं। ए बसंता, अगर तू ऐसा करबू ना, त तू एन्हा वन्हा पीटत चलत ही, हमरा तुहे पीटब तू। क्या करे में तना दम बाटे, जे हम्मे पीटी? कहा भौजाई, उ मारे है चटकीली के बुढ़िया के, भुलाई गयू, तोहरे भुलाई गयू हो। मना भतारी काटी हमन का धमकावती है ललकानी, धमकावती है ना। अरे जीजी, एमा कहे वाली का बाती बाटे? साफे तौर पे बिलगाती है, सुनाती है कि हमन का दिन दहाड़े धमकी दियती है, धमकी। ए बाजी, हमार मन नहीं बाटे खाई के, यहाँ से चली जाओ, अगर ये अपन इज्जतिया बचावे चाहती हो, बखानी के रख दी, बखानी के। हाँ, हम नहीं चाही थी कि हमरे पीछे केउ पड़े। हमरे गुस्सा में तो हमसे चार कोस लामे रहबू, तबे फायदा रही। अरे बसंतिया, का तोरे बड़ा नखरा आवती है ना? ऐसा चाहे जेका मारे खरती ते कहबे रे, रुकी जा, रुकी जा, तोरे किलियाई थी है, लाई थी है ठेकाना पे। बड़े जने, का बा झिनकवा के पापा, यारी वारी कहाँ लेके जाती बाटे हो? लकड़ी वकड़ी काटे के है का? हाँ, वही थोड़े का लकड़ी काटे के रहा। ई का बसंतिया पगलानी है? सुने हयन, मने चटकीला का बूढ़ा के मारे का जरूरत ही रहा? सुने हयन कि मारिस बहुत कस का। अरे बसंतवा, तोरे बड़ा गुस्सा होई गया रे, बड़ा गुस्सा होई गया बाटे। गुस्सा देखावे के होई त चली जाए अपने ससुरारी। ए भैया! का रे? का रे? का ललाती है, नट्टी फारती है? हाँ, बताओ ता। इहे कही थी हम्मे धमकी दिया का कोशिश ना किहो, जुर्रत ना किहो हम्मे धमकी दिया का, नहीं ता, नहीं ता बाजा नियन बजाई दी बसंतिया। अरे बहिनी, बड़ी खतरनाक बिटिहनी है। हम ता शुरुआत में कहे नी, नंदियन के अपने बस मा करब, लेकिन ई बस से बाहर ही है बहिनी, बस से बाहर ही है। मनिया ते अपने बड़के भाईवा का धमकी दियती है, पिद्दी भरे के रही, पिद्दी भरे के हमरे सामने खेलत कूदत रही, नेटा सुर्र सुर्र हुअती रहा। अउरी देखो, तू आज हम्मे धमकी दियती हो, जेली में चली गई रही, के छोड़ाए रहा? हैं? माई दादा से मार खा के बचावती रहा, भौजाई चार गारी देत रही, भौजाई के मुंह पे थप्पड़ के मारती रहा। तू आज का हम्मे धमकी दियती हो, हम? ए, ए। का रे मटकी, का हे करत है? सु, सु, सु करत है, हाँ? मने अब कुकुर बिलार होई का? अरे हमार बतिया त सुना, तोहरे बहिनी के खोपड़ी गरम बाटे, गरम है। आ नहीं त ठंडा करे के होई त बर्फ फेंके, बर्फ ही। जे आगी में घी डरबौ ना, त अउरी आग भभकी, जानती हो ना? भाई का बाटे मटकी, काहे आज एतनी गुस्सानी है? अरे बड़े जने, कहाँ जनी का भाई, घास ही काटे गई वही से। इनके एतना नशा चढ़ा बाटे कि घर भरे के धमकी दिए चलती हैं, घर भरे का। लास्ट बेरी, बस लास्ट बेरी पूछी थी है, खाबू कि नाई खाबू? साफ साफ ही हम्मा बताई दिया। ए भौजी, भौजी हव, कायदे में रहबू तब फायदे में रहबू, साफ साफ हम तुहे बताई दिहन। हमरे बड़ा गुस्सा लागी है आज, हमार खोपड़ी खसका बाटे, दिमाग हमारी सरक गया है, सरक। दिमाग जेकरे रहती है वकर सरकती है, जो तोहरे दिमाग में न बाटे तो सरकती का है? आ धमकी दिहा अपने माई दादा के जाई के, हम्मे जे धमकी देबू ना तो बखान के रख देब, तोहारी इज्जत जानी जाए। लिया, अब इहा भड़की गई दादा। अरे हम्मे जाए की रहा जीजी ना का दखिनाई के भेज दिहन मनावे खातिर। अब दखिनाई गुस्साई जाई ना, त घर भरे में बुअंडर आई जाई, बुअंडर। बवंडर होती है ना। अरे हाँ, हाँ जीजी, वह बुअंडर, बुअंडर आई जाई। या दखिनाही, जब उ कहती है नाई खाबे, त ना देवा का, कवन जरूरी है जाई का चिरौरी करिए का? आय, यह मटकी हमार चिरौरी ना करती, तोहरे लोग आज कैसे अपने नंद का चिरौरी करती है? बड़े जने हम ना करतन चिरौरी, हमरा बड़की जीजी कई लागे। हमार बड़की जीजी कहीं जाई के तनी भर मनाई लियो, जैसे लागत है चीन का लड़िका हुआ ना मनावे आई हम। नहीं खवाइब तुहे, कौनो चीज बना के नहीं खवाइब, जाई थी हम खाबे। दोबारा जब मंगबू ना, त जानी जाई, जान इज्जतिया हम बखान के तोहार रख दियब, रख। भौजी, हे भौजी। Shut up, बिल्कुल चुप। दोबारा जब भौजी कहियो ना त तोहार जबान खींच के तोरे हाथे में धई दियब, हाँ नहीं। लिया, अबहिन त आगी लागी रहा, अब लावा फूटे लाग हमरे घर में। या बहिनी लोग, भैया लोग, जे है तेकरे गुस्सा कूट कूट भरा बाटे। करतूत एक पैसा की नाई है केहू के अंदर। अरे हमार जीजी, बस हमही तुही हयन जेकरे अंदर ज्यादा गुस्सा नाई है। आ गुस्सा हइयो है त हमरे कंट्रोल करे जानी ती है, लेकिन इनके लोग दादा गुस्साती हैं त जैसे घर के घर ना कबाड़ खाना बनावे पे तुरी रहती हैं तुरी, कि नाई हमार जीजी? सही कहियो हमार बहिनी ललका ना, सही कहियो। या दखिनाही, अच्छा ठीक है, गुस्सा ना गुस्सा, चली खा चुपाई मारी का जाने, नहीं उनका खाए के जियरा है तो नहीं खाई। नहीं भौजी, हम खाबे, दे भौजी, दे। जब पहिले तेलवा लगावती रहे तो बड़ा लगवावे के मन करती रहा ना, जाई अपने माई से तेल लगवावा, सरवाई लो ही अपन दिया भारी, हम ना तेल लगाइबे केहू। ढेर हम्मे जब परेशान करबू ना, त तेल लगावे त दूर करी जाई बड़ा बड़ा, या नहीं। कहाँ लेके जा रही है मेरे को? छोड़, छोड़ मेरा हाथ छोटी, छोड़। बोल रही हूँ एक बार छोटी, छोड़ दे मेरा हाथ, वरना तेरा हाथ मैं तोड़ दूंगी, तोड़। याद है तेरे को कैसे बचपन में मैं तेरा हाथ तोड़ दी थी? चुपचाप हमरे संघरिया चला, उ बचपन के बाती रहे, हंसाई थी हम तोहारी हाथ तोड़ दिया पाए। चला हमरे संघरिया, देखी बुढ़िया के कैसन दंड मिलती बाटे। ऐसन लागत है बुढ़िया जैसे केतनी बड़ी पापी होई गई है। मुँह से एको बात ही ना डड़ियाती वकर। अगर जिलेबिया खाई लिया होती तब तो सूती जाती, सूती अरथी पे। ऐसन लागत ही हमरे पतोह न दुश्मन होई बूढ़ऊ टूढ़ऊ के। हमन के मानती जानती कमी है, आ पतोहियन से इतना डराती है अपने, इतना डराती है जैसे उनरे पतोह ना भगवान उतर उतर आई हैं, देवी देवता होई गई ही, देवी देवता। मैं नहीं जाऊंगी, तुझे जाना है तो जा और सुनना है तो सुन उनकी बातें। अगर मैं जाऊंगी, उन लोगों को थाह लगा, पता लगा कि मैं यहाँ हूँ, तो वो लोग पकड़ के पहले मुझे मारेंगे, फिर तुझे मारेंगे। जब से इस घर में आई हूँ, इज्जत कम, मार ज्यादा मिल रही है। चल, ते मार खाए लायक हइये है, त तोका मारी न मिली त का मिली? हाँ? गझिया गुलगुला या लड्डू पियड़ा? जे मार खाए लायक रहती है, वो मारा ही खाती बाटा है। हाँ, ऐसा लग रहा है कि जैसे तुझे मार पड़ती ही नहीं, तुझे सब बैठा के तेरी आरती उतारते हैं। बहसी ना करी, ढेर हमसे बहसी ना कर, चुपचाप ही चल हमरे संघरी संघरी पीछे पीछे, आ देखा जावा जाए बुढ़वा काव कहती है बुढ़िया के। आय, मोटकी त यतनी चुप्पी है, यतनी चुप्पी है, वहाँ कुछ बोलिस नाई है। अब बुढ़िया ओकरे पीछे पीछे भागिस, जैसे ही लागत है हमरे नागिन हुई, हमरे नागिन हुई, हमन से भागत है दूरे दूरे, न डसे लिया बाय। तू नागिन है, लेकिन तुझसे डबल टिबल जहर वो जो ललकी दखिनैया मोटकी है ना, उनके अंदर है। बात कड़वी है, लेकिन सच है। तुझे गुस्सा होना है तो हो जा, मेरा क्या जाता है? अब्बे तो जाई तोहारी, जाई अब्बे, उठाई भी अब्बे चप्पल, मारा भी चारी चप्पल वही थोबड़ा में, जवानी है अंग्रेज के जैसे थोबड़ा तोहारी ना, होई जाई अब्बे गाँव के मेहरारू जैसा। तुझे क्या लगता है, हाँ, इतना अच्छा थोबड़ा ऐसे ही मिल गया है? ब्यूटी पार्लर जाती हूँ हर हफ्ते में। अरे तो हाँ, अब्बा कही थी बाटे, अब्बा गाई का गोबर मा बतवार थोबड़ा अब्बा हम खोस दिया बाय, वैसे ही ब्यूटी पार्लर के काम घर ही होई जाई, अब वो रोज होई रोज, हाँ नहीं तो दाग धब्बा कालापन कुल दूर होई जाई तोरे थोबड़ा से। जे हमसे बहसी करबू ना त जानी जाई जानी, तोहारी निकारी लिया बाय हम परानी, परानी जानती हव ना परानी के का कहते हैं? हाँ, हाँ, समझती हूँ, जान मेरी निकाल लेगी ना तू। हाँ, तो समझत तो ही हो। चुपचाप ही हमरे संघरिया चला, नहीं जन पीछे में खींचती हम ना, अब अभी गइयन के बिचवा में बे डारी देब, डारी तू है। अब उन्हरे लात लाई लात तू है, काट दी है, काट अच्छा खब। वैसे ही बलबलान चर्बी कुल पसी जाई अक्के दाई मा। बहनी लोग, भैया लोग, गजब बेइज्जती है, गजब। ऐसा लगता है कि जैसे ये मेरी बहन नहीं, माँ हो गई है, माँ मेरी। ऐसी ऐसी बातें बोलती है मेरे को कि शर्म से आदमी जो होता है, इंसान ना, वो पानी में डूब जाए। मतलब कि ये कहावत है ना कि चुल्लू भर पानी में डूब जाए, वैसे ही काम करती है मेरी बहन, चुल्लू भर पानी में डूब जाए। कई बेरी कह चुके हैं, हमारी कौनो गलतियाँ नहीं बाटे, नहीं, लेकिन ई गाँव का मनई जवनी है, आई के हमरे बुढ़वा के चढ़ाई दियती है चार चूड़ी। हमार पतोहिया तो यकीन ही नहीं करती हमरे बाती पे। ऐसन ठहरावत इनके लोग हम ना कि जैसा कुल गलतियाँ हमरे बाटे। हम ही कहे रहन उन्हन के जिलेबिया तारे के, हम ही कहे रहन बनावे के, लेकिन अब कही का सकी है, सबूतवा नहीं बाटे कौनो। अब वनहरे झटारिन, वनहरे झटारिन के वजह से आज ही हम जानती है बहिनी लोग, यस फंसी हन, यस फंसी हन, जैसे आसमान से गिरे आदमी आ खजूर पे अटके, वैसे। ऐसा घूरती है हमार बुढ़वा, जैसे लागती है बखड़ा ले ली जाई। बोलबो ना करती है, बोलबो ना करती कुछ। अरे बोल दिया त कम से कम पता रहे, ई मना मन के चलती का है, दिमाग में चलती का है, बोलतव नहीं है। जैसे ही लागती है कितनी बड़ी पापी हम हुई। ए यमराज हम्मे सजा दिए जाती बाटे। हे अम्मा, अम्मा हाँ, आज तुम्हें पता चली, बिना गलती का जब सजा मिलती है, त लागत कैसन है, लागत। हमन के जौन बिना गलती का सजा दियती रही हो, आज तुम्हें थाह लागी थाह। घुरही जलेबिया बिकाए अम्मा मेलावा में, घुरही जलेबिया बिकाए अम्मा मेलावा में, लई आई हौ गरम में छनात हुई तेलावा में, घुरही जलेबिया, घुरही जलेबिया। जिलेबी के जगह अम्मा अब तू छनाए जइबू तेलावा में, गुरही जलेबिया बिकाए अम्मा मेलावा में। भतिया रही ना, कहती रही तोहरे बापे क घर हुआ, तोहरे बापे क घर हुआ। तो हाँ अम्मा, हमरे बापे क घर हुआ, हमारी बाप आज तुहैं कुटिहैं, ये नाहीं तो तुहैं का लागी, इतनी मामूली हम है ने, इतने आसानी से तू हमें धमकाई सकत है, धमकाए देव, तू हमें धमकाए रही, बाप हमार तुहैं धमकइहैं, तुहैं। ये अम्मा, अम्मा हो, बहुत पतोहियन वाली करती रही ना, आज यह पतोहिया तुहैं ना बचाई, काहे कि गलती है तू ऐसे किहे है, जिलेबी खाए गए रही सगल की पतोहियन के हाथे। अब तोहारी हुई, बनी कचूमर बनी, आ हुई पिटाई। अरे बोल दे नासमिटु, नहीं ते बोल दिया कुछ। हमार जियरा हुअत है धकर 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 धकर, ऐसा लागत है कूद के करेजवा बहरवा डड़ियाई जाई बहरवा। अरे बोल दिया कुछ, ऐसा सुसमन नियस ताकबो हम महीना तो हमरे डेरी लगी जाई, डेर से हार्ट अटैक वटक टैक I जाए, तो होई जाए राम नाम सत्य है। ये काम लुहा। का बोलन सासू अम्मा, बोले लायक तो छोड़े नहीं हऊ। सासू अम्मा, तुहें जिलेबी खाए से हम मना किए रहन, हमरे नाई तुहें जिलेबिया बनाई के दिहन, त तू सगल की पतोहियन के लगा चली गई जिलेबी बनवावे। सासू अम्मा, तू हमनी के पीठी में खंजर गोभे ही, पीठी में। अरे जीजी, तोहरे पीठी में खंजर गोभिहैं सासू अम्मा, लेकिन हमनी का करेजप खंजर गोभिहैं, सीना में खंजर गोभिहैं। समनवे से हमनी के रोकती रही, कहती है ना बड़की जीजी नाई है। अउरी ते अउरी जतने हमरे अगवा जा कोशिश करी, वतने सासू अम्मा आपन हथवा फैलाई दियती रही। ऐसन लागती रहा कि जैसे यतने प्यार से कहती है कि जाओ ही खुरपाती है हई तोहार जीजी। प्यार मोहब्बत ना ना ना, धोखा धोखा, खाली खाली धोखा। अब होई गए, होई गए जवन हुआ के रहा। तोहरे लोग तो हमरे पीछे हाथ धोए के पड़ा है। अब वैसे हम 100 दफा कह चुके हुए बे, 1000 दफा कह चुके हुए बे कि जलेबिया हम ना बनवाए रहन, वन्हन से हम बतिये ना किहे रहन, यक्कौ टुअक, यक्कौ टुअक बात ही ना किहे रहन। जब उन्हरे बनाई ढारी बहिनी, तो हम काव कह सकिती है, काव अब कह सकिती है बुढ़ऊ? हे हमरे मनसेधू, हमरे सैया, ऐसा जे डंडा लइके ठाड़ी रहब त गाँव जवारी में हमरे इज्जत के फलूदा होई जाई, फलूदा। हे हमारी सैया, डंडवा रख के हमसे बतुआओ, बतुआए त दूर की बात है, तू त बोलबे न करती है। हे बनवारी के पापा, हे बनवारी के पापा। चुप जा हरामीजादा, ने मार डारा भी आज। ऐसा लग रहा है कि जैसे आज बुढ़िया का सामत आने वाला है ना छोटी। बाप रे बाप, अब त ई बुढ़िया हमनी का एक ठो लाही, एक ठो सरसों बराबरी ना भाव दी दादा। हमनी के वजह से फंसी गई, फंसी बेचारी। अरे तो तू ही तो जिलेबी बना के सासू अम्मा को पटाने वाली थी, ले पट गई ना तेरी सासू अम्मा। हँसी ना रे दीदी, हँसी ना। नहीं उठा के बा पटक दिया पटकी। जाई टंगरी वंगरी टूटी तुअरी, हाँ नाही। अरे मेरा क्या, तू अपना देख अपना। तेरी सासू अम्मा तो टाई टाई फिस हो गई। ऐसन लागत है कि जैसे तोर सासू अम्मा हुआ बे ना करे, ई मेर के ते बात ही करती है। मुझे केवल वीरेंद्र से मतलब है और इस घर की प्रॉपर्टी से, और मुझे किसी से भी मतलब नहीं है। होंगे तेरे सास ससुर, मेरे पास तो मेरा सैया है, सैया सिर्फ, केवल मेरा। खाली तोर घमंड, हाँ, और कुछ नहीं। वीरेंद्र का तो बहकावे कोशिश ना किया, वो हमार हुआ, बस हमार हुआ। हे बाबूजी, बाबूजी, हई कहा कुतिया सुने नाई है, हम तो कई बारी माई का मुँह सुने हैं, यानी लाते के भूत बाती से ना मानते हैं बाबूजी। हई देखाओ, हई देखाओ, हमरे कुतिया हमही काटा। चुपाई जा बूढ़ा टूढ़ा, नहीं मार देबे अकेला ती बैठी जाबू अब्बा यहीं, जानी जाए आओ। हाँ नाही तब गंगा राम के बिटिया जवानी तू बौरानी हम ना बलबलानी हा चर्बियानी हा पसाई लेबै तोहार चर्बी। कुतिया क्या हुआ रे? क्या हुआ कुती? हम बसंतिया के बोले हैं, यानी हमारी बिटिया हुआ, तका एतना हक नाई बाटा हमारी काहे का? हाँ अम्मा, हाँ, हमारी कुतिया हमही काटे, हमरे बोटिया सब मा बाटा है। आ जाए तो आई मजा, तोहारी कुल डायलॉग ना आज ही निकल जाए, आज भुलाई जाबू, भुलाई कुल डायलॉग के। सही त कहती बाटी, उ गलतै का कहती है, लाते का भूत बातिस थोड़ी ना मानती है बुढ़ऊ टूढ़ऊ। तू लाते का भूत हुआ, लाते का, त तने आसानी से बातिस थोड़ी ना मानी सकती है। ले बड़की जीजी, होई गई इमोशनल ड्रामा चालू यानी का। अरे ये हमन का इमोशनल ब्लैकमेल करती हैं। कुछ नहीं, हमारी हुए जीजी, कुछ नहीं। बूढ़े हुए प्रसाद का जरिया, कुल प्रसाद का जरिया बूढ़े हुए। अगर बूढ़े ना होती ना, तो एनरे दुनो नटिनिया कटिनिया हमरे घर मा एक बसेड़ा ना डरती। हलिया बंधन के हम नौता दिहे रहन कि आया हमरे घर में रहा। देखत है बनवरिया के पापा, बेतुकी बात करत है हमारी पतोहिया, बेतुकी बात, अक्का तुक वाला बात ना करती, पॉइंट वाला बात करबै ना करती। बनवारी के पापा, जे तू ना बुझबो तो किया बूझी दादा, तू तो हमारे मनसेधू हुआ ना। हम तोहार मनसेधू होई, ई त जनते हयू, लेकिन कब हमार कहा नाई मानती है बूढ़ा टूढ़ा, मानती है गंगाराम के बिटिया, हाँ? यक घूसा मारब, यक लात, यक मुक्का ना, जाके गंगाराम के गोड़ी में गिरबो, गोड़ी में। या बनवारी का पापा, तू हमारी खाली खाली पतोहियन के अगवा बेइज्जती करत है, बेइज्जती। तुमसे हम का नाई कहेन, कहा तो गटई भर पानी में खड़ी होई के कही कि हम ना कहे रहन हमसे जलेबिया बनावे के, ना खाया है हम यक्कौ दाना। तू गटई भर पानी में का बुड़े लगबू? अजा कहबू ई बतिया ना तो हम यकीन ही नहीं करबै, जानियो। ये बुढ़ी फंस गई, फंस गई ये बुढ़ी। बेचारा बूढ़ा टूढ़ा फंसी गई बेचारा, खाए होती तो फंसती तो बतिया वाला गिरा, बिना खाए बेचारा फंसी गई, बिना खाए। सासू अम्मा, तू हमन के ना जानत है, चोट के जखम ना दिया, यू दिल पे जखम दिया, यू दिल पे। आ जौन दिल पे जखम रहती है, वो चोट, जौन चोट कटपिटी लागत है, वो तो भरी जाती है, लेकिन दिल का जखम भरती ना सासू अम्मा, भरती ना कि ना अम्मा जीजी? झूठ बोली थी है? नहीं, एक नंबर बात कहती है ललका दखिना, हाँ? ए सासू अम्मा, तू हमन के ना धोखा दियो, खाली खाली धोखा दियो है। अरे हमारी दादा, अब धोखा देन कि तो हमार जान ले लो, ले लो हमारी जान, हमार सोखा मोख खत्म कई दे, और हम का कही? पहले घरे नाई जाती रहेन अपने ससुरारी, तो हमरे भौजइये खदियरत रही, बइलावती रही, लेकिन अब जाए खरती बहाना बनावे परत है, जाए खरती। ऐसन लागत है कि जैसे हमार भौजइये ले ली जइहैं बेलना, पलटा, झाड़ू, कुचरी लइके आ रही, डड़ियान रही घर में मायके, जैसे लागत ही रहा धोवे आई हमन के धोवे। मने हमरे घर में लगल जाल हुई ना जाल, जवन झारे आए रही उनके लुआ। ई कह रही दीदी, बेलना लइके आए रही, रोटी हुई हमन के बेले आए रही, तरकारी हुई बनावले, हाँ, पूड़ी हुई छाने आ रही हमन का पलटा लइके। बड़ी होशियार बनत ही उनके लुआ, वही लोग खाली होशियार ही हैं, बाकी सब बौरहा है, बौरहा। आग लगाई जाए, नैहर होती रहा, नहीं तो धई का माचिस का तीली बार बार दिया थे ना, वही लागे सुहा होई जाता है सुहा। लेकिन अब का करी, हमन का गुंजाइश और कहूँ ना लागती ना, यही के नाते सबर करे के परती है, बर्दाश्त करे के परती है। हाँ, अरे जब बारी देबू सुहा होई जाई, जल के खाक होई जाई, त फिर हमन का ठिकाना नहीं लागी। वही ससुरारी जाए के परी, दिन भर सास के ताना, ससुर के ताना, नंद के, कुल सहे के परी, सहे के। हे नाही, तब ऊपर से बनाए बनाए खवावो, चार ऐब निकरी है दिना भर में चार। चार ऐब त कम है, तुआरी है। हजार ऐब निकारती है वनहरिये। अरे उ जौन पुष्पवा चमेलिया है ना, वनहरे दूनो डाइन है रे दीदी, डाइन। अम्मन से नहीं बतुआई है, भौजाई हमरे हुई, लगाई के मोटकी के लगे फोन बतुआई है। कहिया और भौजी बतावा, भौजी बतावा, ऐसन लागत है कि सैया गोया बनाया रहती है हर वक्त खाती। हमरे दुश्मन हुई, गैर हुई, आ मोटकी इनके लगन के हित होई गई, हित। का करे के बाटे? आ दूरा दूरा रहे तबई नीक बाटे। हे नाही तब मरद हमन का मानत जानत है और का चाही? नट्टऊ लोग, नट्टऊ लोग, कहाँ मानत जानत है हमन के? कहाँ मानत जानत है? अब माई चार लग्गिस घास खवाई दे, अब देखा, हमन के सुनई है चार बात, और ऊपर से अब बहिन रोए गाई के कुछ बताई, अब देखा चार गारी दी है हमनी के। अब बापे के बात के तो बतिये छोड़ दिया। ऐसन लागत है कि मेहरारू हमरे नाई होई, इनके गुलाम होई, गुलाम। हाँ, अब देखा, नैहर से जाए खरती, एतना डेराइती बाटे। पहिले डर रहा कि भौजैया बैलाए ना दिए, लेकिन अब डर है कि अब जाए कोशिश करी भौजैया पीट ना दिए कहूँ। ये नाही त आग लगा ऐसन जिंदगी पे, ऐसन जिंदगी के हम माचिस का तीली बारी के छुआई दी, जरी के खाक होई जाए, दही जरा कई पोते। जिए हमन के का फायदा, जब ना तनका इज्जत मिलत है ना रिस्पेक्ट। ऐसन लागत है कि हमन के जिए न जिए बराबर बाटे हैं घरा वाले के लिए। ई घरा वाले खुश होई जइहें, गाह गच्च होई जइहें, जे हमरे मुँह आए उठा मुँह आए, हाँ, हमर वराई जाबे। पर खाना दुश्वार बाटे। दुई कवर खाब जदाई दी है त चार बात सुनई है दिनौ रात। ऐसन लागत है कि खाना नहीं खवावती है, अमृत खवावती है, अमर होई जाब, अमर। मरबे न करब इनका लोगन के खाना खावे के बाद। हाँ, अबे कुचरी ना उठावा, झाड़ू ना लगावा, त चार रोज हमार महतारी सुनई है। बर्तन ना धोवा, त आठ रोज सुनई है। खाब ना बनावा, त बीसन रोज सुनई है। ऐसन लागत है कि बिटिया ना नौकरानी पैदा की है, ही नौकरानी, हमन का नौकरानी बनाए के रखा है। झाड़ू, बर्तन, चूल्हा चौका करे खरती। वाह, वाह बिटिया रानी, ऐसन लागत है कि तोहरे लगन का ही हंसिया से गटई पोछ पोछ दी, पोछ। हाँ, नाही तब। दादा, आई गई हमारी अम्मा, आई गई। ए अम्मा, आइ गयू तू? मने देखव ले हाली, घर हमार, दुआर हमारी, हम ना आइब त के आई? तोहार सासी अइहैं, तोहार ससुरी? इही गटई अब्बे जानी, उही हंसिया से अब्बे काटब। कवन जरूरी है दादा तोहरे घरे हमार सास ससुरी आवें? जब हमन का पैसा भरे की इज्जत ही ना होत है तो हमरे सास ससुर के का इज्जत तू करबू? और का तोहार पतोह करिहैं? अम्मा हो, कहित है, कायदा में रहबू त फायदा में रहबू, नहीं जानती नहीं हो। नहीं तो का रे, का कइले बा बंजरवे? हैं? बदरा ने का कइले बा? बतावा तो, बतावा रे। भैया, तना कस के, कस के भोकार छोड़ करवाई बा, तना कस के, कस के कि गवक मनइयन का इकट्ठा कइले बा, जान जाओ। हाँ, फिर तोहार नहीं इज्जत घरे रहि जाई ना घाटे रहि जाई। फिर कहियो, चंपा बसंती डुबाई के मार दिहु हम्मै। ये नहीं त बड़ा प्यारा तोहर लोगन के इज्जतिया गवाई जब गवाई अक्के झटका मा। हाँ, सही मा दादा, तोहरे बड़ी बादराना है, रे बड़ी बादराना है। हाँ? अहिन हम्मन के बादराना कहाँ देखियो महतारी? देखाई देब, देखाई अब्बै तुहे जानी जाए, तोहरे औलाद होई। तू एक नंबरी त हमहू 10 नंबरी है यानी। ये मोटकी के रहे पे बहुत तू फूलती है, बहुत फूलती है। ये बिटिया, अगर मोटकी पतोहिया नाई रही ना, तब तोहरे लोगन के हम कूट सकी थी बाटे। जानियो, अब बैठा बैठा खाए खाए मटुराती है, भतारी काटा लोग बलबलाती है, चर्बियाती है। अब बैठ के खाया त जानी, एक अनाज जब बैठ के तोहरे मुँह में चली गए ना, त डबल डबल काम करवाई बा, डबल डबल। ये हंसिया लिया, आ चुपी चापी जाई के गाय खरती आ भैंस खरती, दूनन खरती चारा काट के लावा। तोरे घरे गइया बाटे, हमें तो लागत ई रहा खाली भैंसिया है। जब अपने अपने मगन ही रहती है, दुनियादारी से कौनो परवाह ना है, फिकरे ना है, तो कैसा तोह लोगन का पता चली हमरे घरे का है और का नाई है? नाई जाबे हमरे घास काटे, बिल्कुल ही नाई जाबे। तोहरे लोगन के जौन करे के होई, कई लिहौ, देख ली है बसंती या चंपा कली, आगे चली गए। मने तोहरे अतने आसानी से माने वाले पंस नाई हुआ ना। रुकी जा, बुलाई थी हम मोटकी पतोहिया का। होई गए सासू अम्मा, का होई गए? आय? का मोटकी पतोहिया के बुलावे के कोशिश करती रही? भौजी, लाठी लइके कहाँ जाती है भौजी? अब का बताई बहिनी, डेरे नमरे पानी भरा है, कुकुर रहे राही में, हम कहन के जाने काटे वाटे ही ना, अब बही के नाते लाठी लिहे रहन। तुहे तो मालूम बाटे लाठी से मारत हमें केतना नीक लागती बाटे। हाँ, हाँ भौजी, हाँ, हमन से बेहतर के जानती बाटे। या भौजी, तो जाओ के लठिया रखी आओ, रखी। काहे? काहे लठिया रखी आवे? तोहरे लोगन के दिया बाम ना हुई। हाँ, बहुत होशियार के नानी बनी है तोहरे लोग। का होई गा सासू अम्मा, कुछ फिर से की है उटपटांग तोहर बिटिया का? अरे हमार बिटिया हुआ दुश्मन में, बिटिया नाई हुआ, शैतान हुआ, शैतान। ये अन्हन के जैसे बिटिया हुआ सी बढ़िया रहा, हाँ में निर्बंसिया रहते तब नीकी रहता है। हाँ। कवना बाती नाई सासू अम्मा, कवना बाती नाई, खुली का बतावा जवनी कहे हुए हैं निकाल लोगी। अब भाई देखा, कस बैंड बाजा बाजी है निकाल लोगा निका। ये भौजाई देखा, अम्मा हम्मन का का गलती है, तू ही बता भौजाई। अम्मा हंसिया लिहा है, घास काटे जाती हैं, कही थी है लावा अम्मा हम काटे लाई घसिया। अम्मा कहती है नाही, हम काटे जाबे, तोहरे लोग काहे काटबू? अरे हरजइया बोले, कलिया घतन झूठे आजा बोले, हैं? तोहरे झूठ झूठ काहे बोलत जाते हैं? बतिया इतना जल्दी काहे पलटते हैं? हाँ, बताओ अउरी। ए, अम्मा, हमरे बतिया नहीं पलटे हैं। मने जवन सच्चाई है, उहे हमरे बोलब ना। तो का इतना शौकी लाग बाटे घास काटे के? त जा काट घसिया, हमरे नहीं जाबे अउरी का। अरे हरजइया उलवद, तोहरे लोगन के हम पैदा कई का पछताई बाटे। ऐसन जो नैहरवा में करती है, ससुरवा में पता नहीं का से का कई डारत हबू, का से का करत हबू दादा। तबै त बुढ़िया हम्मै गरियौते रहती है, उहे रूपमतिया गंगारामवा के बिटियावा, उहे रूपमतिया भतार काटी। सासू अम्मा रहै दे, रहै, गुस्सा ना देखावे एतना। सासू अम्मा हौ, तुहे गरियाई किए, केकरे एतना दम बाटे पिछवाड़ा मा? हाँ, नहीं त हमरे सामने तुहे गरिया देखा, देखा बखानी के रख दी। आ तोहरे दोनों जनी चुपाई मार मार हंसिया लिया, घास काट काट लाओ। हमार सासू अम्मा काहे जाए घास काटे? बूढ़ पुरनिया है, ओन्ना परेशानी करबो, जानत है जोड़ा जोड़ा में दर्द रहती बाटे। ए चंपा बसंती, तोहरे लोग जवान जुहान होई का? ऐसा करबू हो, ऐसा करबू? हे सासू अम्मा, तू इतना परेशान काहे होती हो? हैं? तुम्हें तो खाए पिए के चाही, मौज मस्ती करे के चाही ना, तू ठंडी भर, जाड़ भर च्यवनप्राश खायू ना कुछ खायू, तोहरे इतना जांगर बाटे, अब घसियो काटे जाती हो। चुपाई मार के दिया हंसिया अपने बिटिया निके, दिया। लागती रहा झूठे पूरे हमरे ऊपर इल्जाम लगाइबू त घसिया काटे से बची जाबू भतारी काटौलुआ गे। हैं? तोहरे लोगन का का लागती है भतारा सौलुआ गे? का लागती है? यतने आसानी से जाई दिया बे। मने दिया खाओ ले हाली महतारी एक नंबरी त बिटिया 10 नंबरी, केकर कहावत हुए तोहारी। अब तोहरे लोगन के पता चली के एक नंबरी बाटे के 10। हे अम्मा, जब तोरे इतने मना काटे घसिया काटे के, त जा काट लाव, नहीं रे बसंतिया। हाँ, हमरे तो का नहीं रुआ। हाँ रे अम्मा, जा, जा काट लाव घसी। का बूढ़ पुरनिया का परेशानी करबू, तोहरे लोग नहीं जाती, काट लउती घसी। का भौजाई, तोहरे लोग बैठक में खवावे चाहती हो? इनके लोग चलिहैं फिरिहैं, तबे तो दिया है अंग ठीक रही। हाँ, हमार माई दादा पुरनिया रहती हैं, तो तंदुरुस्ती बना रही कब? जब चलिहैं फिरिहैं, कदरिया बैठा रहिहैं, तो जोड़े के दर्द उठी, दर्द। आई दे रहा है, जोड़ो का दर्द उठी ना, तो सुकून तेल जिंदाबाद। हाँ, आ पतुआ तो बिल्कुल जिंदाबाद। हाँ, नहीं तो हमरे तेल लगा के अपने सासू अम्मा के सारी दियब सारी, लेकिन अबहिन तोहरे लोग के जाए करो कार्य। लेकिन भौजी, अब बहाना हमार पतोहिया नाहीं सुनिहैं। चुपाई मार के यहाँ से उठावा, आ जाए, जाए घास काट के लावा। हाँ, आ ताजा ताजा हरा हरा घास काट के लाया, नहीं मार दिया मुआई जाबू। वही लागे मुआ के रख देब तोहरे लोगनी के। बड़ा बात बदले आवती है ना, बड़ा बात बदले आवती है। आगी लगाई जाए, तोहरे लोगन के कारण सही में हम बर्बाद होई जाब सही में। हाँ नहीं ताऊ, ये महतारी, तू कौने जुग जमाना से बदला लेती आई हो अपने बिटियन से? जुग जमाना तो पता नहीं, लेकिन तोहरे लोगन का मार मार वलार जरूर दिया। अगर फिर से बात बदले का कोशिश किहिउ जाओ। कि नहीं रे पतोहिया? हाँ सासू अम्मा। पे बहाना, बहाना पे बहाना बनाया ने, लेकिन हमारे माई आखिर मा हमनी का भेज दी घासी काटे, आखिर मा। का बताई, घर मा एक मनई शुद्ध नाई है, एक मनई, जे एक मनई शुद्ध हुई ना, तब कहा घर मा हमन के त कौनो इज्जतिये नाई है। ऐसन लागत है कि घर के मनइवे हमन के देखे घाती हैं। हाँ, उ गिरधरिया, गिरधरिया वहीं से अपने मेहरारू के, अपने बिटियन का हाल चाल लेती बाटे। हमन के कौनो परवाह है ना बाटे। अब बनवारी भैया, वह त कबा बिटिया वाली, कबा बहिनी वाली, कबा मेहरारू वाली, बिटिया वाली। अरे बिटिया वाली नहीं, महतारी वाली, वह ऐसी हमसे। या चंपा बसंती, हम्मै खुआले दिया बहिनी, खुआले दिया हम्मै। मूड, मूड ऑफ बाटे हमन के। हाँ, अगर कुछ बोला ना बनवारी भैया, बनवारी भैया नहीं, बीरेंद्र भैया, बीरेंद्र ऊ, तो मारी के तोहारे हम मोछ वोछ उखाड़ लेबै। हाँ, तोहारे मांग के बार हम बीन लेबै। मेहरारू नहीं हुए बीरेंद्र भैया, अरे भल्ले मेहरारू नहीं हुए, मांगे में बार ता नहु के बाटे ना मुड़े मा, उखाड़ लेबा पूरा बारी तोहारी। हाँ, जानी जाए आओ। हाँ, नहीं ता, एक तो महतारी हमन का परेशान कइके फेंके रहती हैं, ऊपर से तू कहते खोल दे, बांध दे, पड़ा रहा यहीं। जाने, तोहरे करनी का फल हमनी का मिलती बाटे, हमनी का। तू ई कर्मा क्या होता, ना आज हमन का घास काटे जाए के परती। हमारी अम्मा जितना तोहरे ऊपर गुस्सा ही, तोहरे जाने नानी लोगन के ऊपर गुस्सा ही, कुल हमन के ऊपर उतारती, हमन के ऊपर निकारती हैं। नहीं बिटिया, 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 बिटिया लगाए रहत रही हमार महतारी। अरे दादा, तो अम्मा हमारी का गलतिया बाटे? हम तो अपने लड़िका मेहरारू के बस संजोवे चाहिती बाटे, जोगवे चाहिती बाटे। अब तोहरे लोग हमार दूसर बियाह करावती हो, तो अम्मा हमारी का गलतिया बाटे ददई? काव कहे हो, निकम्माऊ, निठल्लाऊ, काव कहे हमरे तोहार बियाह कराई थी है? और नहीं त का, पैसा खातिर हमार महतारी हमें दू दू मेहरारू से बांधे चाहती हैं, हमें बेचे चाहती हैं, बेचे। आ तोहरे लोग हमार बहिन हुआ तो हमार मदद करे के चाही ना, करे के चाही कि नहीं? तोहार बहिन हुई, कबा एक्का साड़ी लेके दिया, कबा एक्का दर्जन चूड़िया का पैसा दिया आया, हैं? ना हमरा लड़कन का कपड़ा लत्ता दिया, ना हमें दिया, तो काहे बहिन या काहे भाई, बतावा? अच्छा ठीक है, अब से बम्बई जाब त दू दू ठू साड़ी तोहरे लोगन के भेजा करब 6 महीनवा मा। ठीक है, अब तक खोल दे हमार बहिनी। भाड़ में जाओ, नहीं खोलब, जाना। हाँ, नहीं त चल रे बसंतिया, चल। ए नहीं खोलब, ये अपन सकलिया देखे हाँ शीशवा में, इनके कारण हमन के जिंदगी के वाट लागी बाटे, वाट। अरे हाँ भैया, अगर तू है हमरे खोलबे ना, तो हमन का मारी मारी बांध दिहे हमार भौजाई लोग। जाना, भौजाई लोगन से पंगा ले मतलब बाटे मौत का मुंह में उंगली डारे का बराबरी। जानती, जानती हमरे मौत से छेड़खानी थोड़ी ना करे जाबे, तू ही बतावा। रहो, ई घाम से काव, जाइत बाटे हमरे घास काट, अगर घसिया काट के नहीं लाइब ना, तब हमारे अम्मा चार गारी दिहैं, भौजाई चार लात खवइहैं। हाँ, का चाहते हमार खाए बहिनी? ओ चंपा कलिया बसंतिया, कम से कम एक कप चहिया त पियाई देव रे, कहाँ भाग गया? एक कप का? आधा कप चाय पियब हमन का दुसवारे बाटन है, एक कप पियाइब चाह। वहीं पड़ा रहा जहाँ पड़ा है। आओ, पानी त तुहे हम दिया बिना, चाह त बड़ी दूर का बात बाय। आग लगाई जाए, न भाई बहिन संग स्वारथ के है ना माई दादा, ऐसन लागत ही बाटे जैसे हमार जिंदगी, जिंदगी ना जहन्नुम होई गए है। बचाई लो, ए भगवान, हम्मे बचाई लो। केहू और का करनी के फल हम्मे काहे मिले? चाहे केहू कुछ कहे, लेकिन ऊपर वाला शहंशाह ही जानती है कि हम निर्दोष बाटेन। खामखा ही हमें सजा दियत हो ना, ऊपर वाला तोहर लोगन का सजा दी, सजा दी ऊपर वाला, है नाही त।